हो पिया बेचा झुलनिया तू कार लैला, पिया बेचा झुलनिया तू कार लैला। अरे रुपया में लाख दुई चार लैला, पिया बेचा झुलनिया तू कार लैला। चाहे ससुर जी का गिरवी धई द्या, चाहे ससुर जी का गिरवी धई द्या। अरे चाहे ससुइया पे लोन लैला, पिया बेची झुलनिया तू कार लैला, पिया बेची झुलनिया तू कार लैला। अरे चाहे जेठ जी का गिरवी धई द्या, चाहे जेठ जी का गिरवी धई द्या, चाहे जेठनिया पे लोन लैला, पिया बेची झुलनिया तू कार लैला। अरे कार लैला, हो कार लैला, पिया बेची झुलनिया तू कार लैला। अरे रुपया में लाख दुई चार लैला, पिया बेची झुलनिया तू कार लैला। तो का है बहिनी ना, आज हमरे नंद है यहाँ राखी बान्हे, तो बहिनी वन्हे के ताई बहिनी हम भिन्नहिए से जुटी हन। बढ़िया बढ़िया अपन खीर हुए, सब्जी हुए, मटर पनीर के, और बहिनी पूरी हुए, कचौड़ी हुए, और बहिनी गोझिया हुए, गुलगुला हुए। तो बहिनी हम घर कुल आइटम साइटम बना के अपन रेडी कर दिए। हाँ, जौने आवे तो बस बहिनी राखी वाखी अपन बांध के और बस खाए पिए के रहे। आह बहिनी ना कि हमार बड़कऊ नंदियऊ जौन है, और बहिनी बड़ी नी अमीरी है, बड़ी नी अमीरी है। तब्बे आवत ही बहिनी, हमरी खातिर, लड़कन के दोनों खातिर और अपने भैया खातिर, सब की ताई बहिनी जौन मियर मियर का बहिनी गिफ्ट उफट लावत ही। तो बहिनी जब उनका खातिरदरिया ना करबे, तो आखिर कैसे खुश होइहैं बड़की नंदियऊ हमरे? यही खातिर बहिनी हम जुटी है सुबेरे सनी। हाँ बहिनी, का अब तोरे सबही से झूठ बोलब हम? और जनती ना, एक जनी नंदियऊ हमरे और हैं, छोटका जौन है कलूटो, ओका देख के तो बहिनी हम ठाढ़े भसम होइ जाइत है। इधर अइहे, चली अइहे हाथ झुलावत। काव लइहे? 10 रुपया का बहिनी गट्टा ले लइहे, और एक ठी 2 रुपल्ली का राखी ले लइहे बहिनी, उहे लेके चली अइहे मुँह बनाए। कही बहिनी, इहे मन कहत कि बहिनी खदियारी देई वही दुआरिये पर से, दुआरिया डाके देई बहिनी। मुला हमरे एक जने है बहिनी, सब घामे छाई देई हैं, यही के मारे हम कुछ बोली बोली नहीं पाई उनके सामने। ए, छोड़ा बहिनी कुल बात, चली हम अपन बढ़िया बढ़िया आइटम साइटम बनाए बनाए हाली हाली बहिनी रेडी सेडी कई डारी। बहिनी जब आ जइहें तो उनके लगा बैठे उठे के परे, आपन मीठ मीठ बतुआए के परे, और ना तो नंदियो हमरे बहिनी नाखुश होइ जइहें तो बहुत गड़बड़ होइ जाए। हम काहे केहू के पीछे आपन मूड खराब करी, कहो बहिनी। हे मम्मी, हे मम्मी, अब की बुआ ना आई है राखी बांधे? हर सलिया तो आवत है मम्मी। देखा, पूरा दिन बीत जाता है, अब की बुआ लागत है, उबे नहीं करी है। अरे हमार पुतऊ, हमार करेजऊ, तोरे सब परेशान ना रहा, अब्बे अउती नहीं है तहार बुआ, अब्बे देखे, हनहनात गाड़ी से आए के उतरी है 2 मिनट में है। कैसे हो मालकिन, ये लड़कवा कैसे बुआ बुआ रटे हैं? अरे वो का है ना कि जब बड़की बहिनी आवत ही तो मियर मियर के सामान वामान लेके आवत ही ढेर कुल ले, इन्हने खातिर, वही खातिर अगोरत हैं आज भिन्नहिए से। कम से कम 10 आखर पूछे होइहैं, बड़की बुआ कब अइहैं, बड़की बुआ कब अइहैं। मने माई की ना लड़कवा हमार कदम आतुर भा हैं बहिनी खातिर हमरे। मम्मी, मम्मी, बतावा ना, मिठाई बिस्कुट वाली बुआ और चॉकलेट वाले फुफ्फा कब अइहैं? आय, ई कैसन अजीब गरीब नाम रखे हैं इन्होंने? नमस्ते भैया, नमस्ते भौजी। कैसन है भैया भौजी? गेदहरे कैसन है सब? का तबियत ठीक है? गई दरिद्रिया, एक पौआ गट्टा खरीदे राखी बान्हे खातिर। अरे गरहू गमिया इनका निया गदा बढ़िया। हाँ, बढ़िया बढ़िया साड़ी खरीद के दा, 2500, 3000 के। और बढ़िया इनका जन बाटे बर विदाई करा। नहीं, चूना लगावे, 2 रुपल्ली के राखी बांध के। ठीक है बहिनी, आपन बतावा, नंदोई नहीं आए? अरे भौजी, उनका कामन से फुर्सत नहीं ना, का करबे करें बेचारू। तो हम कहें, रहा दे, जब तुका फुर्सत नहीं ना, तो हम अकेले चली जात हन पैदल। काहे बहिनी, ऑटो टेम्पू नहीं मिला तुमका? कंजूसी नहीं किया जात कि पैदल आए दाबी जाओ उतनी दूरी से। अरे कम से कम सवारी तो कई लिया रहा तुमका। अब कैसे बताई अपने भौजी का कि हमरे ऑटो टैक्सी का पैसा नहीं रहा, 1000 रुपया कैसो कैसो बचाए उचाए के रखे रहन है, तो का हमरे नंदी आई उनका साड़ी सपेती दे उठा। अब कहाँ से पाई हम भाड़ा किराया, कहूँ ना सकित भौजी सनी। ठीक है भैया, अबहीं दीदी नहीं आई न? दीदी आई जाती तो वही लागे दोनों जनी राखी बांधा जाता है। तुम्हारा तो हम ही आई थे कि दोनों बहन मिलके आपन रक्षाबंधन अच्छे से मनावा जाए, भाई बहन मिलके। हाँ, अकेले नहीं मजा आवत राखी वाखी में है। परिवार जुटा बटुआ रहा है, तब नीक लागत है राखी वाखी में है। लो, लो, बुआ। हे भौजी, उहे हमार बैगिया खोल ला, वही लड़कन खातिर सामान लड़कन के भरा है, और तोहरी खातिर एक ठो साड़ी है, भैया खातिर एक ठो सूट है, कुल आपन निकाल ले जा, ले जा लड़कन के दे दे, लड़के आपन खाए पिए। अरे ठीक है बहिनी, अब्बे खोल के दे दिया बे। जौन बाटे बड़की छोटकी बच्ची ला रही हैं कुरकुरे उरकुरे, लेकिन लड़के ओका खाबे ना किहे, फेंक दिहे उठाए के, कहे हम खाबे ना करब। अब तोहिन का अगोरत रहे बहिनी। हम जानत रहे लड़के हमहिन का अगोरत रहा होइहैं। और देखा तब उनके सन खातिर बैग भर के पूरा सामान लेके आ हई हम। और हमार डेयरी मिल्क उल्क के चॉकलेट वाकलेट है ढेर कुल्ले, काजू कतरी है, बर्फी है, खिलौना उलौना है, कुल दे दे लड़कन के जाई के। बहिनी पहले देखा चाह पानी पिया और पकौड़ी छाने है बहिनी तोहरी ताई गरम गरम, और ओका कुल का खा पिया, अपन राखी वाखी बान्हा, तब वही लागे खोल खाई जाए बैग सहित। हाँ नाही तो। अरे बहिनी, तू पहले हमरे राखी बान्हा, हम कब से तोहरे सुंदर सी राखी वाली के। अरे बहिनी, तू पहले हमरे राखी बान्हा, हाँ, और कुल होए बाद में है। हम कब से तोहरे राखी के बहिनी इंतजार करत रहन बैठे बैठे। कैसन हऊ बहिनी? अब बहिनी हो, तू बैठी हो, पहले तू रखिया बांध दे, तब ओकरे बाद हमहू बानी भैया के रखिया। ला बहिनी, हथवा आगे करे है। पहले अपने भैया के हम टीका चंदन लगाई देई, तब वही लागे राखी वाखी बांधी। ओ भैया मेरे, राखी के बंधन को निभाना, भैया मेरे, अपनी बहन को ना भुलाना, भैया मेरे। अरे बहिनी, तुमका कहाँ भुलाए वाला है हमरे सबही? तुमका तो लड़िका, बच्चा और हमार मेहरारू, हम सबहिन, सबहिन तुमसे बहिनी बहुत प्रेम करीत, बहुत। हाँ दीदी, ये देखा, मिठैया खाई के पनिया वनिया पीला, और अगर चहिया जुड़ाई गए हुए तो लावा गरम कइ लाई। और दीदी तोहरी ताई कोल्ड ड्रिंक रखे है, कोल्ड ड्रिंक ये लाई पीबू दीदी। और दीदी बहुत बढ़िया बढ़िया पकौड़ी उकौड़ी छाने है, एकदम गरमे गरम है, चला जल्दी से खा पिया। सब देखा तोहरे खातिर कितना इंतजाम करे है हमरे सबही। सुबहिया से उठ के दीदी ये कुल करत रहन है, हम जानत रहन दीदी हमरे यहाँ राखी बांधे। बतावा है, हम कब से खड़ी है, बोला हमका केउ कहते ना ना कि पानी पिया, चाह पिया। हम इनसे पहले आए रहन है। ये हुआ जब महतारी बाप आपन नहीं रहते, तब भाई भौजाई नहीं पूछते। जेकरे पास पैसा रुपया धन दौलत रहत है, वही के पूछताछ होत है ससुरे नैहरे में है। लो भैया, हमहू रखिया बांध देई। नहीं हो तो का राखी वाखी बान्हबू? अब देखा बड़की बच्ची बांध दी है ये राखी वाखी। खाना पीना के जून होइ गया कि सारा दिन रखिया उखिया बांधी जाए। भौजी उतने दूर से आ है, बांधे तो भैया के हमरे रखिया। आओ बहिनी बान्हा, आवा। ले भैया बांध दे राखी, अब जाए अपन सब खात पियत जा। सुनत हऊ हो मलकिन, जौन सड़िया और हरवा ला हई, ओका दे दे बड़की बहिनी के तो। देखा ये लइके कब से ठाड़ी है। अरे भैया, एका कुल के कौन जरूरत रहा है इतना महंगा हार वार के और साड़ी वाड़ी के? हमरे जनबा जैसा कौनो चीज के कमी नहीं दिए हैं भगवान, सब कुछ हमरे हैं। तो बहिनी का होइ गई, तुम्हारा नेग हुआ, नेग, नेग का मिनहा नहीं कीन जाता है। और जानत हो कितने बड़े मॉल से हम लेके आए तुम्हारे खातिर इतनी बढ़िया साड़ी। बहिनी हो, 10,000 के साड़ी हुए, 10,000 के। हार देखा बहिनी, पूरा सोनहुले हुए, 24 कैरेट बहिनी, 24 कैरेट सोना बाय हमा। भैया तो बड़ी नीक साड़ी ला है और बहुत सुंदर हार है। ई तो जौन हम पहिरे है वहू से नीक आया है। मलकिन, जाए ना बहिनी के सड़िया लाए के दे देता। अच्छा जी, लावत है। बहिनी हो, औकात के देख के गिफ्ट उफ्ट दई जात है, तो बड़की बहिन का स्टेटस बहुत ज्यादा हाई फाई है, तो उनकी ताई हाई फाई सामान लावे के पड़त है। तुम बहिनी गरीब दुखिया हो, तो तुमका जौने दे दे उहे ले लिए थी। तो बात नहीं ना भैया, नैहरे के अगर प्रेम से मटियो दे देबा तो हम उहो लेके चली जाबे, मिनहा नहीं करबे। से राखी बनवाई लिया था, ये हमरे लिए सबसे बड़ा गिफ्ट है। जी सड़िया लेके आ है। दे दे बहिनी का। भतार काटा नहीं, औकात नहीं देखती आपन, इनका 10,000 के साड़ी चाहिए। ये ना बहिनी, एक ठे पुरान चिरान रखे रहने आपन, बहुत नीक नाय रही, हम रिश्तेदारी में पाए रहे हैं। हाँ, 2-4-6 महीना पहन के, ओकरे बाद धोए के प्रेस करके धइ देन। हम जानते हैं ना, ये बहिनी रखिया में है, तो वो दे देवे इनका। हाँ, इनकी ताई के जाए खरीदारी करे, ये दुखिया है, उनके लिए ये बहुत बढ़िया है। ये देखा, जब तक माई बाप रहत है, तब तक मनई के नैहर रहत है, भाई भौजाई के कर होत है। हमका ये देखा, पुराना साड़ी लागत है, भौजी हमका दे दे है, पहिरी वहिरी। बड़की बहिनी का उतनी बढ़िया साड़ी दे है। ठीक है भैया, अब हम जात हई, जात हई भौजी। हाँ, जा बहिनी, जा। तो ठीक है भौजी, अब हमहू चली, काहे से हमरे घरे आज बहुत भीड़ भाड़ है। ए बहिनी, ऐसे कैसे जाए दिया तुमका बिना खवाए पियाए? चलो खाए पी ला, फिर वही लागे अपन ले जाए, तहार भैया छोड़ देंगे तुमका। अरे नहीं भौजी, हमार फोर व्हीलर आए है और ड्राइवर खड़ा है जो बाटे बाहर वहीं। ठीक है बहिनी। देखो, तुम्हारे पति का लीवर डैमेज हो चुका है। अगर जल्द से जल्द रुपयों का इंतजाम नहीं हुआ और उनका ऑपरेशन नहीं किया गया, तो उनको बचाना बहुत ही मुश्किल हो जाएगा। का करी अम्मा, हमरे पैसो नहीं ना इतना कि इनका इलाज कराई। मिनहा करत रहेन कि इतना दारू न पिया, इतना दारू न पिया, मुला ये माने नहीं अम्मा, अब हम का करी? रोवा ना बच्चा, रोवा ना, रोए से काम नहीं बनत, करेजा मजबूत करा। अरे हम तो कहत हई काहे ना अपने बड़की नंदिया का फोनवा करती हूँ, और तो बहुत बड़ा आदमी बाटे, पैसो कौड़ी दे सकत है और इनका इलाजो बढ़िया से करा सकत है बहिनी। हाँ अम्मा, तू सही कहत हो, लावा उन्हीं नंदियो के लगे फोन करी। ये जो कर रहा हो जल्दी कीजिए, इनके पास टाइम बहुत कम है। ठीक है डॉक्टर साहब, इनका दवा दारू चालू करे, हम इंतजाम करत हई कुछ। भिखारी कहीं के, कराने के लिए पैसे नहीं है, आ जाएंगे हॉस्पिटल में मुंह उठा के सब। हेलो, हाँ बहिनी। हाँ भाभी, बोलो। कैसन याद किहू भौजी, सब ठीक ठाक तो है? ए बच्ची, का बताई, कलिए से तोरे भैया के तबीयत बहुत खराब है, उनका अस्पताल में भर्ती करे है। भर्ती करे हो? का होई गे भैया का? डॉक्टर कहत है उनका लीवर खराब होई गे बा बहिनी, 4 लाख रुपया लागे, और केहू के लीवर के डोनेट कर दिया थे, तब वही के ऑपरेशन करे का है बच्ची। देखा भौजी, हमरे पास टाइम तो बा नहीं, और हम शायद घरे है ही नहीं, गए है अपने नंद खिया, उनके बिटिया के शादी रही है। जल्दी तो भौजी हम आई न पाउब, और देखा वहीं अपन केहू से इंतजाम कर ले, अब का बताई हम। कैसे इंतजाम कैली बहिनी, हमरे निगाही में और केहू नहीं आवत है, तू ही नहीं आवत रहू, हम कहन ला तोहरे लगा कही। भौजी, लीवर उबर के तो बात हमसे न करो भाई, एका कुल का तो हम ना दे पाउब, काहे से जनती नहीं हो, शरीर का हिस्सा है, और हमरे शरीर में कुछ तकलीफ आई जाए तो फिर हमरे मनसेधू का, हमरे लड़का बच्चा के देखे ताके। लीवर उबर तो नहीं दे सकित भौजी। और शायद खर्चा बहुत है, होई गया है शादी में है, तो पैसा कौड़ी के बहुत शॉर्टेज चलता है भौजी, तो हमसे तो भौजी कौनो उम्मीद ना रखियो। ठीक है बहिनी, कौनो बात नहीं ना। का भई बच्ची, का कही तोर नंदिया? हे अम्मा, वो कहत हई वो अपने नंदी खिया गई बियाहे में है, और उनके पास पैसा वैसा के शायद शॉर्टेज चलता है, अब लीवर उबर ना दे पाइहैं अम्मा, अब हम का करी? बहिनी, तोहरे एक ठो नंदी और है ना, ओकरे लगा फोनवा करा। ए अम्मा, कैसे उनके लगे फोनवा करी? वो बेचारा आवत नहीं तो हम उनका पनियो नहीं पूछत रहन है। वो तो वैसे गरीब दुखिया है, वो कौन हमार मदद कर सकत थी? एका ना कहा बहिनी, नंदी हुए तहार, अपने भैवा ताई, तोहरी ताई ना तो अपने भैवा ताई तो करबे करिहैं कुछ ना कुछ। ठीक है अम्मा, लगावत है, देखी का कहा थी। हाँ हेलो। हाँ बहिनी, हम तहार भौजी बोलत हई। का होई गे भौजी, काहे रोआसी हो? ऐसे लागत है रोवत हो भौजी। ए बहिनी, का बताई, तोरे भैया के तबीयतिया बहुत खराब है। डॉक्टर कहे 4 लाख रुपया लागे उनका इलाज करावे में है, और उनका लीवर खराब होई गा है बहिनी, उनका लीवर के दान करे वाला चाही। अरे तो हमार भौजी, काहे इतना तू परेशान हो? रोवा ना, हम अब्बे तुरंते आवत हई। रोवा ना भौजी, अब देखा हम आई गए ना, भैया ठीक हो गए हैं, परेशान होए के कोनो जरूरत नहीं ना। हाँ हमार बच्ची, हम बड़की नंदियों के लगे फोन किहे रहन, मुला वे कहीं हम बहुत दूर हई, हम तहार कौनो मदद न कर पाउब रानी। भौजी, देखा हम 2 लाख रुपया के इंतजाम करे हई, लइका ले ला, भैया के अच्छे से इलाज करावा। और लीवर का बात है, हमार लीवर ले लिया डॉक्टर, डॉक्टर से कह दे आवे हमार लीवर ले लिया, भैया के हमरे लगाए दे, भैया के हमरे ठिकवावे जल्दी से। देखा हमरे रहत ले हमरे भैया कुछ हो जाए। अन्ना भाभी, अब रोब बंद करा तो आंसू न चुआवा एको बूंद, हम तोरे सबका आंसू नहीं देख सकित। हम गरीब दुखिया है भौजी, हमरे पास उतना भगवान धन दौलत नहीं दिए हैं, मुला हमरे पास दिल दिए हैं भौजी। हे हमारे रनिया, हमरे गलती के क्षमा कर दे बहिनी, हम कौने मुँह से तुमसे माफी मांगी अपने गलती के। हमरे खियावत रहो, तू का पनियो नहीं पूछत रहन है। आज हमरे गिरे दिन पे तुहिन कामे आ हो बच्ची, हमका माफ कर दे, अपने भौजी के माफ कर दे बहिनी। माफी भौजी, बड़ा बड़का होके माफी नहीं मांगते छोट वोट से। पहले चला भैया की इलाज करावा, बाद में जौन होए तौन देखा जाए। टेंशन बिल्कुल ना करो भाभी, हम कह देब अपने मन से कि जौन बाटे और पैसा के इंतजाम कर ले, चाहे जहाँ से पैसा ला के देइहैं वही इलाज करावे खातिर। देखा हमारे राजा ऐसे भैया अस्पताल में पड़ा है, हमका अबही खबर लागत है। भाभी अगर हमका पहले बताए दिए होती तो हम कल ही आए गए होइत। ए अम्मा, देखा बहिनी, पैसा दे दी, लीवर वो दे के तैयार है बहिनी। चला इनके जल्दी से डॉक्टर बुलाई के इलाजवा कराई अम्मा। तू बहिनी, जौने नंद के तू अपने गरीब, गरीब, गरीब कही के ओके इतना दुत्कारत रहू बहिनी, ओका कहियो मान जान नहीं किहू, उहे आज तोहरे कामे आई गे। जेका आरती उतारत रहू, शिव परछत रहू जेका, जे बहुत बड़ मनई रही है, वो तोहरे कामे नहीं आई बहिनी। ए लिए गरीब और अमीर में कबो भेदभाव नहीं करे के चाही बच्चा। गरीब कामे आई गई है तोहरे मौका पर, और अमीर, अमीर ठेंगा दिखाए के चल गई है। हाँ अम्मा, अब हमका समझ में आई गए, वो हमका ठेंगा दिखाए के चली गई। और आज हमारी यह नंदी हमरे कामे आई गई, जेका हम एक बूंद पनियो नहीं पूछत रहन अपने खिया आए पे, जेका हम हमेशा निरादर करत रहन अम्मा। इसके बाद हम ऐसा गलती कब्बो न करब। आप लोग जाओ, बाहर बैठो और इंतजार करो, हम इनको ऑपरेशन थिएटर में ले जाकर ऑपरेशन करते हैं। डॉक्टर साहब, चाहे जितना लीवर लिए खोए, हमार कुल लीवर ले लिया, मुला हमरे भैया के ठिकवाई दिया। हाँ ठीक है, तुम्हारे भैया ठीक हो जाएंगे, परेशानी की कोई बात नहीं है। आज हमारी यह नंदी हमरे कितना कामे आवत है बहिनी। हे भगवान, हमरे गलती क्षमा कर दे, हम बहुत बड़ी भूल कर देन। ए डॉक्टर साहब, हेला पैसा आपन जमा कइ ल्या, हमरे नंदी का कुछ होए के नहीं चाही, बताइ देन है। हमरे नंदी का, हमरे मालिक का, दोनों जने के ठिकवावे के जिम्मेदारी तुम्हार है, बतावत है हम। हाँ ठीक है भाई, तुम लोग पहले बाहर तो जाओगे। ठीक है, हम जात है। ए हमार बच्ची, हमरे गलती के ताई हमका क्षमा कर दे रानी, हम नहीं जाने रहे तहार दिल इतना सच्चा है। हम तुम्हरे साथे बहुत अन्याय किहन बहिनी, बहुत अन्याय कइ डारेन हम। अरे भाभी, अब जाओ बैठो सुपारी मार के, अब्बे देखो हमरे सबही निकल के बहरे आई थे। हाँ, एकदम ठीक ठाक होइ जाब हमहू हमार भैया।